हे पतोहिया, पतोहिया, अरे दोनों जनी काव घरा में करती हऊ? न काम के न काज के, दुश्मन अनाज के, बैठी हइन दोनों जनी। सुबेरे से बलावत हई, का जनी कवन तियानी तीरत हैं, दोनों जनी के काम नाई पूर होत बाय। वही घरा में घुसुर घुसुर, एक जनी के नाई मन कहत बाटे कि बहरे देख लेई, कुछ काम बूत बाय कि नाई बा। अरे, इहे त नैहरे से सिखियाए हऊ, महतारी बाप इहे सिखाए हैं ना कि जाए जाए वही घरे में घुसुर के बैठी रहू। अरे, जवन सिखे रहबू, उहे तो सहुरवा रहे। जाओ, जाओ, वही नैहरे ठेकान लागे दोनों जनी के, हमरे घरे ठेकान ना लागे। गोड़ धरत हई अम्मा। अरे बेटवा, तू हया? का परेशान भया है बेटवा इतना दूर? का करी अब अबहिन के परे, जब अम्मा कहिन है कि जा बहिनी के हियाँ तीज पहुँचाए आवा, अब तीज के समय आए बा, अब बहिन बिटिया के त्योहार या, तो अबहिन के परे लइके का करब? और अम्मा बतावा, सब सल कुशल बाय? अरे बेटवा, सब तो एकदम ठीकै ठाक बाय। ए नहीं है, दुई जनी हइन बेटवा, मार सुबेरे से हम्मे एकदम परेशान कइ देत ही बोलवावत बोलवावत। जान ले बेटवा, सुबेरे से हम चिल्लात हई, लेकिन केहू जनी बहरे नाई देखाती हई। आ देखत हई 10 बजि गए, बतावा तू उतना दूरे से चला आया, लेकिन का जनी का दोनों वही घरा में कराती रहत ही। ए छोटकी, छोटकी, ए देख तोहरे भैया तीज लइके आ हैं, अइबे बहरवा। का भैया, काहे परेशान भया है? ए जा बहिनी, एमे परेशानी के कवन बात बा? अरे इहे तो बिटिया बहिन के त्योहार या। अरे जब माई कहिन है लइके जा दे आवा, तो लइके आवत हई। अच्छा चला, चला अंदरवा में बैठा बेटवा खटिया पे। हम बेगिया लइके जात हई। कहो दुलहिन, बेगिया के बड़ी उतलई परी ब्या, केहू तहार बेगिया लइ ले का? एका नाई पूछती हो कि हमार भइवा उतना दूर से आए बाटे, ओहू के दाना पानी दई देई, ओका नाई पूछी जात बा, बेगिया इनके चोरी होई जात ब्या। पानी लाई भैया, पानी पीबे? नाही बहिनी, पानी वानी हम पी के आवत हई। कहो, ई कौनो पुछवाई है? जे अपने दुआरे आए रहे, पानी लाई, पानी पीबे, खाना लाई, खाना खाबे, कि लाई के दई जात है सामने। इहे सहूर सीखी हऊ। अरे, तहीं तो सासू अम्मा कहू है कि पानी नाई पूछत हऊ, पूछ लेहे तो बुराई होई है। यैसे केहू पूछत तोहरिन की नाय हो, एका नाय सोचत हो कि लाई के दई जात है, पूछी नाय जात। अच्छा ठीक बाय सासू अम्मा, जात है लइके आइत है। ये देख ल्या, देख ल्या अपने बहिन के सहूर। अब काव कही अम्मा, शादी से पहिले तो सहूर बहुत बढ़िया रहा, अब हियाँ आए के पता न कैसे होई गया, तो हम का करी ओहमे? करे माने तो बेटवा इहे कहे चाहत है कि हियाँ आए पे बदल गई। अरे नाही अम्मा, हम एका नाय कहत हई, लेकिन ये उहाँ तो ठीकै ठाक रहिन है के, अब हियाँ पता ना, अब तोहरे सब जाना। अच्छा तो ठीक बाटे, हम चलत हई अब। जा बेटवा, ये है तोहरे बहिन के देख ल्या, चाय पानी नाई पूछी। हमरे तो बहिनिया का दतिया जनते हऊ अम्मा, घर में कुछ न होए तो हमार बहिनिया बोले ना कि घर में कुछ नाय बा, यही के नाते हम पनिया नाय दे, उ पनिया लइके निकरबे न करी। का पता ऐसन कौनो बात होए, घर में कुछ रखही न होबू तो काव लइके आए हमार बहिनिया। का कहत हया हो? आए है तो बहिन का तरफदारी बतियाए। अब निकल ल्या, पारा गरम होए से पहिले अपन रास्ता पकड़ा। बहिनिया तो बहिनिया बाटे, यह आए हैं बहिन से दुई गुना आगे बतियाए। हमरे घरे में कुछ नाय बा, ये देखत हैं हमरे घरे में काव बाय काव ना। अपने बहिन बिटिया के तंचो गलती नाय लग जाती बिया। सीता की लेने खबरिया चले हैं कपि लंका नगरिया। सीता की लेने खबरिया चले हैं कपि लंका नगरिया। हेरते खोजते हो, हेरते खोजते हनुमत लंका पहुँचिए। हेरते खोजते हनुमत लंका पहुँचिए। हेरते खोजते हनुमत लंका पहुँचिए। बैठे अशोक वृक्ष डरिया, चले हैं कपि लंका नगरिया। बैठे अशोक वृक्ष डरिया। यह बैठी हैं, यह सज धज के देखत नाय है या कैसे बैठी हैं। कहो मोटका, के आवत बा हो जौन तू सज धज के बैठी हो? अरे का सासू अम्मा, केहू आवे तबे सजे धजे? नाही हो, केहू आवे जाए ना, खाली सज धज के बैठा। तोरे सबका नाई देखात कि बहरे कुछ काम परा बा कि नाय परा बा, बस यही घरे में बैठी रहा दोनों जनी। अरे सासू अम्मा, छोटका कहिन कि आज हम जाब बहरे के काम करे, तू घर में की हो। अरे छोटका काव जइहें, उनके तो भैया आए रहेन है के तीज दई के गएन। ओ, तबे तो आज छोटका देखात है नाय है एको बार। अब्बे जाई थे सासू अम्मा, करी थे, जाई देखी तो छोटका के नैहरवा से काव आए बा। इतना सामान आए बा हमरे नैहरे से, पूरा बैग भर के। चलत हई अपने कमरा में धई देब, नाहीं तो कहूँ से देख लेइहें जिज्जी ना, तो नजर लगाई देइहें। जैसे पिछली बार रहा है, उनके नैहरे से कुछ आवत जात नाय, तो बहाना बनाई लेइहें, हम भुखबे नाय करी, यही के मारे नाय आवत। और जवन सामान हमरे खिया से आए रहा, अरे ऐसन नजर आए दी, कुछ लगावे लायक रही ना गा है। ए छोटका, छोटका, आवत हईन, आवत हईन, केहू बताए हुए। ए छोटका, केस बोलत नाय हो बहिनी? का है जिज्जी? ए कहत रहे बहिनी कि दकहा भैया तीजी के सामान लइके आए हैं। अरे कैसन सामान जिज्जी, के कहत रहा है? तुहूँ का जनी कहाँ से उड़ी पुड़ी बात सुना थियो। नाही छोटका, उड़ी पुड़ी बात तो नाय सुने है, बूढ़ा कहत रहिन, बूढ़ा तो झूठ बोलतिन नाय कौनो चीजे में। अरे जा जिज्जी, बूढ़ा तो इतनी झूठी हईन ना, वह तू का जानबो उनका। ए बहिनी, नाय देखावे चाहत हैं तो सोझ सोझ कहि दें कि ना देखाइब। ओमे का जनी काव कहत हैं कि बूढ़ा झूठ बोलत हैं। ये ऐसन बाय बहिनी, नाय देखावे चाहत हो तो कौनो बात नाय बा, हम देखहू ताई ना इतना भुखान हई। ए भुखान नाय हो, दौड़ी दौड़ी चली आयु है। का करी बहिनी, तोहरी के नाय सब कठ करेज नाय बा। ऐ थोड़ी हमहू खुश होइ जाई थे, चला हमरे छोटका खिया से इतना सामान आए बा, काव आए बा, काव ना आए बा, हमहू खुशी मिल जात है। वैसे तो बहिनी यही के नाते हम तो तीज अति जक्का भुखबे नाय करीत हो, हमें कौन समाने फमाने से मतलब बा। का भय हो बड़का? का कुछ नाय सासू अम्मा, उहे समनवा देखे आए रहे तो छोटका कहत हैं कि कहाँ हमरे नैहरे से कुछ आए बाटे, तोहका और ज्यादा देखात है। ए, तोसे का मतलब बा दुलहिन, तू न तीज भूखा न कुछ, का करबू तू सामान उमान? अरे उ तो सासू अम्मा समनवे आए दुई दिन बाद, आवत बा तीजिया दुइये दिन में, सामने खुदे आई जाए कि काव आए बा काव नाय, जब पहिनिहे ओढ़िहे। नाही देखाई दे तुका जहिया नजरिया टोनाई जाए। अपना तो कौनो चीज आँखी देखे नाही रह तू। ज्यादा सिधाई के फायदा तो उठायो ना, एका जान लिहो। जितना ही हम सीधी बनी थे, उतना ही हमार फायदा उठावती हो। इतना हम सीधी नाय है, जितना तू समझती हो। रही बात समाने के, उस सामान हम फेंक देई कूड़ा कबाड़ा में, उस समाने तो हम कुछ नाय समझी तो जानियो। हम्मे भूखे पियासे खोद तोहरी के नैहरे से न झुझुआई मंगाइत। उतना हमारे आदमी कमात है, एका तो तुहूँ अच्छी तरह से जानत होबू, महीना के 1-1.5 लाख रुपया कमात हैं, जानू। अगर भूखे के है, तो अपने आदमी के पैसा से भूखे के चाही। उमर आदमी के बढ़ावे, पैसा रुपया खर्च करे नैहरे के, बड़ी रुपया वाली, समाने वाली भय हो। बस हम सीधी है तो सिधाई के फायदा ना उठावत जा घर में। का बड़े जने कमात हैं तो हमरे जने नाई कमात हैं? उनहू कमात हैं, नाई ज्यादा कमात हैं, 60-70 हजार कमात हैं, लेकिन कमात हैं। रही बात ई कि तीज त्योहार भूखे के चाही, नैहरे से सामान रहे के चाही, एकरे मारे हम मंगाए हैं। बड़ी आए हऊ ताना मारे, कमात हैं, कमात हैं। अरे 60-70 हजार कमात हैं तो बहुत कमात हैं, 1-1.5 लाख हमारे आदमी कमात है, हमें कौनो घमंडे नाय रहत। और जेके 60-70 हजार कमात हो, इतना घमंड से रहत है। कहो, दोनों जनी के मुँह न बंद होए, हैं? दोनों जनी नौटंकी नाच लगाई लेहे हयो, जान्यो। रही बात समाने के, अगर समाने ताई झगड़ा लड़ाई होत बा, तो समान वामान हम फेंक फाक देब। हमरे घरे में ईज तीज नाई भूखे के बा, हमरे बेटवा के उमर नाई बढ़ावे के बा, खुदे भगवान बढ़ाए हैं। भगवान न जेके उमर बढ़ाई देइहें, त इनके भूखे उमर बढ़ जाए। हे बूढ़ा, अब तक यही बोलत रही तो तोहरे बोल नाई निकरी है। जब हम बोले लागे तो तू बहुत आए हो दोहर बोले। का करे बड़की, ओका तो हमेशा सुनाए रहत हो। हमार बड़कई बेटवा एस बाटे कि घर दुआर कुल बनवाए डारिस, मान के रुपया कमात है। काव कमात है एक जने, कभो 40 हजार कमइहें, कभो 30 हजार कमइहें, तोरे मेकअप भरे को होई जात है। रोज पहुँची रहबू बजारे, लुक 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 झोला लेहे। अब आज के बाद से अब तोहार बजार जाब, हाट जाब, कुल बंद। अब घर के काम करा। अब अगर कहीं जाए को बड़की पतोह जाए। हम तो सोचे कि छोट पतोह हो, तनी अपने निकरा करा बहरे, बड़को तो बहुत घूमे टहरे हैं। लेकिन दोनों जनी समाने ताई झगड़ा। नैहरे से आई के सामान का मांग लेती रही तो हर समानवा देखबे तो करती। अरे यहू से ना सुधरबू तो घरे में से निकार देब, जहाँ बनवाए हो वहीं जाए के रहो। हे सासू अम्मा, ऐसन ना करा, ऐसन ना करा सासू अम्मा। अरे सासू अम्मा, हमरे नैहर से सामान आए रहा, हमरे घमंड होई गया है। हम ना इतना सोचे कि बड़े जने तो इतना ज्यादा रुपया कमात हैं, जिज्जी खातिर के खिलौना है इतना सामान। माफ कइ दा जिज्जी, माफ कइ दा, अब हम ऐसन गलती कहियो ना करब। रही बात समाने का जिज्जी, ये बा देख ले, ये बेगिया में आए बा, जवनी आए बा, हमरे घमंड होई गया रहा जिज्जी, हमें माफ कइ दा। जा छोटका, ऐसन का सोच लेहु कि जिज्जी हमसे गुस्साई गईन? हम कभी ना तोहसे गुस्सा कइ सकित, तू तो हमार छोट बहिन हऊ। धन्य होई हे जिज्जी, जौन तोहरी अस जेठान पाए हई। अब आज के बाद जिज्जी कौनो घमंड न करब। हाँ तो बहिनी लोग, वीडियो अच्छी लाग होए, कमेंट कइके जरूर बताया और लाइक, शेयर, सब्सक्राइब करब ना भूल्या।